नहीं, ए, रुका। का भैया, हमरे गाँव गाना गावन ना जा, यहाँ हम अफसोस में बैठा है, तू गाना गावत हा। अरे यार भैया, आवत जात जो ना आदमी गाना ना गावा यार। यार, हम इतना परेशान है, दुखी है, तू गाना गावत हा। अब कस तू यार भैया, इतनी कड़ी दुपहरिया घमवा में बैठा है यार। तपस्या करता ही। आए, तपस्या करता है? और का? देखा था हमरे गाँव में इतना दुखी यहाँ सब, तू बतावत हा कहानी। का बा भैया, का बात या, काहे सब दुखी यहाँ है? तू के होत है, का बताई तू, तू का कर जमा, जान के तू का करबा? अरे बता दे भैया। तू सही कह देबा? अरे यार बता देबे, कम से कम दिल के बोझ तोरे हल्का होइ जे यार। यार भैया बताइन देते तो का, ऐसा बात है, जैसे साला हमरे गौना में हाँ। कौनो शुभ संकेत होत है, कहू शादी ब्याह पड़त है, कौनो चीज होत है जब ना, तो यार हमरे खें मर जात है। सही भैया? झूठ बोलत है, भागा यहाँ से। अरे नहीं भाई, नहीं, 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 बताओ, बताओ। तो वही कब से बैठा है यार कि ऐसा कौनो शादी ब्याह।